का हो भैया जगमोहन? का हो? अरे यार, हमरे बाबा के नाव आया। बिजली खराब होइ गया है। हाँ। चंदा उंदा देब्या? चंदवा तो यार रोजे देते हैं, हफ्ता में बिजली एक दिन आवत है, वो 5 मिनट खातिर आवत है। अरे तो अब का कीन जाए, जौन है। ट्रांसफार्मर जब गड़बड़ है, जब उड़िन जात है तो देख परबई करे। कुछ ना भवा, तू सब खाए पिए वाला धंधा करे यहाँ, उड़ नहीं जाता है। अरे नहीं यार, ऐस जिन कहा, जाने कौन आए? ऐसे सुबेरे से जौन तीन जने आज लग गए चंदे। हाँ। हाँ, तू चौथा है। आ, एको जोड़बो भाई, तीन जने लाइन गए। अब जोड़े वाला तोहरे से काम है, पैसवा तो लग जाता है चंदवा, जोड़ा चाहे जिन जोड़ा, लेकिन पैसवा तो हमरे लगे से जाता ही है। नहीं, नहीं, अब की ऐस ना होए जौन है, द्या अब की जुड़े। कितना दी? जाना? 50 रुपया देबे करा, बाकी सबसे लीन जाए जौन है। लइया लूटा खा। हाँ। चाहे जोड़ाया चाहे जिन। चला हो, बोलावा जौन है। चला ली। का हो मिश्रा जी? मिश्रा जी? के हाँ भैया? अरे निकर, कस हो? हाँ भैया। आई मड़हिया में कहाँ छात लगाया? अरे यार, घर हमाया। हाँ। मड़ई हमाया। हम मड़ई में छाता लगाई, चाहे रजाई लगाई, तू गया के? अब भाई अंदर जा, पानी चूजे, तू उनका बचाए लेबे। आय अनर्गल काम करबे, बतावा, ई छाता लगावत आ मड़ही में। अरे यार, मड़हिया हमार चुवत यह है, अब भाई हम भीग जाओ तो मान लो उतनी दूरी गल गए तो। छवाई लिया का, क्या मनाई कइके? बतावा काहे इतने तू आया? हम आए चंदा मांगे यार, लाइट खराब आए गाँव के। तोहका ही हमार मड़ही देखात यह है? हाँ। एहमे लाइट आवत है? अब आवे का जरूरत है? हमरे मसा काटत है, तू आया है चंदा मांगे। यार जब आई तब ये करत है, नौटंकी देते नहीं 1 रुपया। एक तो हमरे गाँव प्रधान है जे यहाँ नहो कि हमार मड़ही नहीं देखात, तू सबे लूट लूट ही माया खाए। अरे तो चंदवा देबे कि नहीं पहले ये चंदवा का देई, तब की दे रहे, देखे वही बगिया में भगोला चढ़ा रहन है। अरे तो सब तो देत आन आई, भगोला चढ़त है, तोहरे दे भगोला चढ़त है। भगोला चढ़वाए रहत है भैया, हाँ हो। हवा हियाँ हवा है, देखा के है ना आए हैं। तू बाप पूत दुनो जने वैसे ना। कहा तही जा देखा वहीं लायक इनका चंदवा दे दिया। कहाँ है पैसवा? हाँ, दे आपकी। गगरिया में धरे, जा ले आवत। गगरिया में तो देखा रहे, वो पानी भरा है, पैसा कहाँ है? पैसा नहीं ना, जा भैया दे ना पाऊ हम चंदा। अरे यार, तो गगरी में पानी भरा है, ओमे से मगावत आ चंदा। हम कहा थे हमार गगरी में क्यों पैसा रखा? दिन करा, दिन खराब दिन करा, हम देब ना चंदा, जा चला जा, जा चला जा। जा। बिजली वाले रोज, लाइटिया ना जले अब। लाइटिया आवे चाहे सरकैया। चला ठीक है। तो बाप पूत कबो नहीं देते। बाप पूत कबो नहीं देते हो। इनका यह नौटंकी है। रहा आपकी बताई तो है। का हो डीके भैया? का हो? अरे यार, बिजली खराब है, जौन है, खूब बिजली पैसा खाए आ, जौन है, देबे जोड़ा खातिर कि नहीं? हम तो भैया जब भी बिजली के पैसा मांगे है, तो हिसाबे से मांगे, अपन दिहाड़ी में लीन है, फर्जी केहू से मांगे नहीं। अरे, तो हियाँ सब गरियावत आ हमका, जौन है, कि जहाँ जात है, जौन है, जय जने आवत, ये मांग मांग लइया, खाई जावत ही। नहीं, हम तो कैसे काम चले, बतावा? वो तो फालतू गरियावत हैं। अरे, ऐसे कैसे फालतू गरियाई है? गारी तो हम सुनत आई, तू तो लाइके लेत रहे बस, 20 रुपये ज्यादा के अरे, 20 ला चाहे 5 ला लेहा तब। तो उतना काम करावत रहे ना। सब तो कहा तहाँ जोड़उबे नहीं करते, कैसे मानी? पैसा जब भी लीन ही पूरा काम कराए हैं। नहीं। हाँ। तो द्या जौन है, हमहू पैसा मांगत रहे, हम तोसे कबो नहीं मांगे। तू हमसे काहे मांगत हा? अरे तो हम आज आइन यही जौन है, तो जय बार हम जोड़ाए है, तोसे मांगे नहीं। तो हमसे तू जिन मांगा ना। अरे ऐसे कैसे जौन है? नहीं, गलत काम आई। हमसे नहीं मांगे, हमरे घर जाए के लिहा है। के देत झूठे बोलत सब है। देत हिन जौन है। क्यों देत नहीं तोरे घर में पैसा? हम हर बार देत रहे, अब की नहीं दे यही। अच्छा, कितना लेबे हमसे? तोसे तो लेब 100 रुपया है, पर एक सबसे खूब ले आ जौन है ना, वहीं से द्या। फिर हम दे ना। कौन अपने जेब से देता? ले आ दूसरे से। नहीं, हम दे ना पाओ फिर। नहीं, ई सब नौटंकी न चले, नहीं तो लाइट जले न देब अब की हम, काट देब। इतना पैसा दे न पाओ, 20 रुपया हम सबसे लेत रहे, तू हमसे 100 रुपया लेत हा। आ तो 50 ही द्या। 50 हमरे हबे ना, ना, 20 रुपया। चला, आधा छोड़ देते ही जौन है। 20 रुपया है, लेत हो, ले ले। नहीं, 20 का, 20 तो सबसे ले आ, 20, 20 ढेर बटोरे जौन है, वहीं से दे। नहीं, नहीं, दे। 20 ही दे बस। फिर यार, ये ऐसे सब क्यों करबे, जौन है, का अपने जेब से देबे हम? नहीं जा, हम और देबे न करबे। अच्छा, लावा निकाला। पैसवा जौन दे, तहाँ ले ले, इनके लड़की न गवाए हो। हाँ, वो सही कहा था। लावा निकाला। और कुछ कहेगा? नाही, कुछ नाही कहते, बोले, हमार नोट होता है सब ना। वो पूछत है। ना। अच्छा, दे दी फिर 20 रुपये। हाँ, हाँ, दे। अरे यार, बढ़ाइन दे यार तनिक। अरे यार, ढेर लेहे है यार। लेहे, यही तो लेहे रहत का होत है। अरे दे दे यार, अगली बार जिन देहा, नहीं, का? ले, अब की दे। ले। ले हो, बहुत कंजूस हैं। चले, जोरे दे देन, यो उम्मीद नहीं रहे। अब हम बीसे सबसे मांगे। ऐसा से चंदे यहाँ बटोर के ले आए, झउआ बनो। चला हो डॉक्टर। चलो। ये बतावा, इनसे कै रुपया लीन जाए यार? पैसवा कम देत हैं। हे, तो पहिले न पकड़ाई देन हो। का करी जान, ये जो हमरे हाल हम दे देते। अरे, सब बीसे देत हैं, कुछ बढ़ाइन के दे देते हैं। 100 रुपया देबे। हो, मोटर चालावत है तुहीं। हम जितने बार बिगड़ी है, हर बार दे। एको बार हम इनकार नहीं करे। नहीं, अब की कुछ ज्यादा लागत है, जौन है। अरे, हम एक दिन के 70 न खर्च करिए, उहे दे दे का? हाँ, हाँ, देखा, तो दे दे। मतलब हुआँ 70 दे। हम इनकार एको बार करे नहीं न जानते हैं। 70 दे देते हैं, हियाँ 20 ही देता है। हम 20, हर फ्री दे तो 20 दे। हाँ, उससे ज्यादा नहीं। बड़ी नौटंकी बा हो। बहुत चंदा मांगल तो यार, बड़ी की चाहिए नहीं है। हाँ, अब मोटर चलावे के चलाइए सारी रात। हाँ। पंखा लगावा, 1000 रुपया देबे हम। बोला। ट्रांसफार्मर। हाँ। चला विचार करी, विचार करी। हाँ, विचार करा, लगवावा, हम देते हैं। ले हो, लिखा।